बड़का जिज्जी, बड़की जिज्जी के दुल्हनिया देखे न चलबू? हाँ, चले के तो बा हो ललका बहिनी, चले के बा देखे दुल्हनिया। आ चटकीला जिज्जी, मोटका जिज्जी तो बहुत बखान करत रहिन पतोहिया का अपने। आ चली देखा जाए तो कैसे बाटे। हाँ ललका बहिनी, सही कहती है, चली देखा जाए तो, बहुत हाँकत रहिन मोटकनो। हाँ, जैसे लागत बाटे कि उनके पतोहिया के जोगे केहू के पतोह हइये ना हइन। अरे ललका बहिनी, बहुत हाई फाई मारत रहिन मोटका जिज्जी, बहुत हाई फाई। अच्छा तो का करती है, जल्दी जल्दी जा तैयार हुआ, और हम जाए दखिनाही का कह दी, तो सब जनी चला जाए तैयार होइके। हाँ हाँ, जा बहिनी जा, जा दखिनाहा कहा, कपड़ा धोत रहन, कपड़ा धोए के नहाए ली, और तिनची साड़ी वाड़ी पहिर लिया जाए बढ़िया ढंग के, तो चला जाए। हाँ हाँ, साड़ी वाड़ी तो पहिरेन के परे, नहीं नहीं। अच्छा जा फिर जल्दी कपड़ा धोवा और जल्दी तैयार होयू, जल्दी निकरियो। आ जा बहिनी, मेहरारून के सहूर छूटे ना। ये ललकी दखिनाही तो सबके घर मा ताक झांक लगाए रहथिन। आ जाई बहिनी, दुल्हनिया देखे जाए इनके बाटे, जाई चली जाई इन्हन के साथ हमहू। दखिनाही, ए दखिनाही! का बा ललका जिज्जी, का बा? यह देखा, एनहू बिजी भए हैं एकदम से। का बा हो ललका जिज्जी? मने हमरे न गर्जी बा, सब जनी के जनाई, तब फिर वही लागे चलत जाबू। आ कहाँ हो ललका जिज्जी? यह देखा, अब इनके इहो ना होश बा कि कहाँ जाए के बा। का रे दखिनाही, मोटका जिज्जी खिया दुल्हनिया देखे न चलबी? हो देखा, हम तो भुलाइन गए रहे ललका जिज्जी। हाँ, भुलाए जाबे करत जाबू। ए ललका जिज्जी, दुल्हनिया देखे तो चलइन का बाटे। मारी बखान करत रहिन मोटका जिज्जी कि हमार पतोहिया यस बा, वस बा, बड़ी नीक बाटे। चली देखा जाए तो कितनी बढ़िया पतोह लाए हैं। हाँ, तब का दखिनाही, तब तो कहत है। अच्छा तो कहो ललका जिज्जी, का लेके चलबू मुँह देखैया, का देबू? ऐ का लाई चलब, एक ठो धोती पाए रहने वही नैहरवा मा, ओह ले चलब दई दियब। आ ललका जिज्जी, हम तो नैहरवा मा धोतिये नहीं पाए रहन, अब की हम का दियब? अरे तो दई दिहु पैसा वैसा, और का देबू? हाँ ललका जिज्जी, हाँ, 151 रुपया दई दियब। का भा ललका जिज्जी? जाने दखिनाही, मोटका जिज्जी है बहुत कंजूस। अपने सब तो दई दियब, लेकिन मोटकना अपने सबके बेटवा के बियाहे मा ना दइहैं वतना। यही मारा सोच समझ के दिहु, हम तो कहत हई 11 रुपया दई दिहु, 11 रुपया। 11 रुपया? है तब का? हाँ, सही कहती है ललका जिज्जी, जवन देह रहा जाए, ओका मिले के नाय न जाना मोटकनौ से। अच्छा जा, अब देरी ना करा, झट से जा, साड़ी वाड़ी पहिरा, तैयार हुआ। चटकीला आवती है, हमहू तैयार होके आवत है, तब तीनों जनी चली। हाँ जा, जा, तैयार हुआ ललका जिज्जी, जा, हमहू जात ही तैयार हुए। अरे बड़की जिज्जी, दुल्हनिया तो बहुत सुंदरी पाए है। तब का हो ललका बहिनी, बहुत हेर ढूंढ के लाए है, लाखों मा एक पतोह बा हमार। हाँ जिज्जी सही, उ तो देखाते बा। आ कहो बड़की जिज्जी, पतोहिया कुछ पढ़े लिखे बा कि नाय? अरे जा दखिनहा बहिनी, हमार पतोहिया जतना पढ़े बा, वतना गउँवा में केहू के पतोह न पढ़े होइहै। फुरै हो बड़की जिज्जी? और का ललका बहिनी, हमार पतोहिया LLB करे बा। LLB? बड़की जिज्जी, ई कवन पढ़ाई होत है? एक दकाव कहथिन बहिनी, हमरे अउबे नाय करत, वही डॉक्टरिया वाली पढ़ैया। अच्छा, अच्छा, अब समझन बड़की जिज्जी, डॉक्टरी पढ़े बा तहार पतोहिया। और का दखिनहा बहिनी, अब देखी कुछ दिन के बाद यही अपने गाँव में अस्पताल खोलवाउब, हमार पतोहिया क्लिनिक चलाए। तब तो बहुत बढ़िया रहे बड़की जिज्जी, नगिचहिन सुई दवाई होइ जाए। हाँ, बड़की जिज्जी के पेटवा बहुत खराब होत है, उनका तो सेतिन में दवाई मिल जावा करे। त कहा बड़की जिज्जी, पतोहिया खाली पढ़ाइये किहे बा कि खाना पीना बनावे जानत है? अरे जा ललका बहिनी, काहे न बनावे जानती होए, जानत तो होबे करे बनावे। एतना पढ़े बाटे त खबो न बनावे जानती होए। अरे बड़की जिज्जी, जब एतना पढ़े बा तोहार पतोहिया, तब त पिज्जा, बर्गर, ढोसा, ई कुल तो बनाई लेती होए। हाँ, हाँ, दखिनाही, कुल बनाई लियत है हमार पतोहिया, कुल। गोगा बसंती नाय बा। अच्छा, हबे करी हो बड़की जिज्जी, कुल ढंग सहूर रहे, बढ़िया बाटे। हाँ, ढंग सहूर रहे, अब बूढ़ा के सेवा पाती करे, त जान लिया बढ़िया बा। आ काहे ना करे हो ललका बहिनी, हमार तो खूब सेवा करबे करे हमार पतोहिया, यही के मारा तो लाए है। अरे दुलहिन, हमरे सब एतना पूछ दाछ करत हई, बुरा ना मानियो। हाँ, नहीं तो कहाँ बुरा मानी जाई। त बहिनी, एतना पढ़ी लिखी है, त गौनई वनई तो जनती नहीं होबू। हाँ, हाँ, आती है। त बहिनी, सुनौतू एक आध गौनई। हाँ, हमरे हियाँ रिवाज बाटे, नई नई पतोह आवत है, त गौनई सुना जात है। अरे ए ललका बहिनी, हमरे पतोहिया कैसे वैसे समझे यहाँ? गाना तो एक से एक जानती होए। अब्बे जौन गाना सुनाई दे कि हक्का बक्का रह जाबू सब जनी। अच्छा सुनावा हो दुलहिन सुनावा, फिर सुन ली तोहार गौनैया। मैं हूँ बौहर नई नबेली, अरे मैं हूँ बौहर नई नबेली, सबको नाच नचा दूंगी। घर में आई हूँ सासू माँ, नानी याद दिला दूंगी। घर में आई हूँ सासू माँ, नानी याद दिला दूंगी। अरे मैं हूँ बौहर नई नबेली, सबको सबक सिखा दूंगी। आया है बहुओं का जमाना, अरे आया है बहुओं का जमाना, बन्ना सबको सबक सिखा दूंगी। मैं तो नहाऊं भर के पानी, तुमको नल न चलाए दूंगी। मैं तो नहाऊं भर के पानी, तुमको नल न चलाए दूंगी। अरे सास को दूंगी ठंडा पानी, हाँ सास को दूंगी ठंडा पानी, उसमें बर्फ मिलाए दूंगी। सास को दूंगी ठंडा पानी, उसमें बर्फ मिलाए दूंगी। मैं हूँ बौहर नई नबेली, सबको सबक सिखाए दूंगी। ओ बन्ने मैं तो खाऊं पूड़ी कचौड़ी, तुमको रोटी बनाए दूंगी। मैं तो खाऊं पूड़ी कचौड़ी, तुमको रोटी बनाए दूंगी। सास को दूंगी बासी रोटी, अरे सास को दूंगी बासी रोटी, चटनी उस पे लगाए दूंगी। सास को दूंगी बासी रोटी, उस पे चटनी लगाए दूंगी। मैं हूँ बौहर नई नबेली, सबको सबक सिखाए दूंगी। ओ बन्ने मैं तो घूमूं मोटर गाड़ी, तुमको बाइक दिलाए दूंगी। मैं तो घूमूं मोटर गाड़ी, तुमको बाइक दिलाए दूंगी। अरे सास को दूंगी, हाँ सास को दूंगी टूटी साइकिल, धक्का उस पे लगाए दूंगी। सास को दूंगी टूटी साइकिल, उस पे धक्का लगाए दूंगी। मैं हूँ बौहर नई नबेली, सबको सबक सिखाए दूंगी। आही रे मोरी मइया, अरे बड़की जिज्जी, सही में बहुत वीआईपी पतोह लाए हयो। तब का हो ललका जिज्जी, गौवा भरे में अस पतोह न होइहैं केहू, चाहे चिराग बाती लइके हेरबू। अरे वाह दुलहिन वाह, बहुत बढ़िया गौनई गायू, बहुत बढ़िया। अरे जा चटकीला बहिनी, खाली गौनइया वैसे गावती है, करिहे थोड़ा वैसे। अरे हइये बा बड़की जिज्जी। अच्छा हे दुलहिन, गौनइया तो बहुत नीक नीक जानत हू, एक आध ठो और सुनाई दिया तो। ठीक है आंटी जी, आप कह रही हैं तो सुना देती हूँ एक और। हाँ हाँ सुनावा दुलहिन सुनावा। मुझे ऑनलाइन शॉपिंग करा दे बन्ना, मुझे ऑनलाइन शॉपिंग, हो मुझे ऑनलाइन शॉपिंग करा दे बन्ना, मुझे ऑनलाइन शॉपिंग। मेरी लिपस्टिक देख सासू जले है, सासू जले है तेरी मम्मी जले है, मम्मी जले है तेरी मम्मी जले है। हो उन्हें सिंदूर की लाली दिला दे बन्ना, हो मुझे ऑनलाइन शॉपिंग करा दे बन्ना। मेरा पाउडर देख ननदी जले है, ननदी जले है तेरी बहना जले है, बहना जले है तेरी बहना जले है। हो उनके चेहरे पे आटा, हाँ उनके चेहरे पे आटा लगा दो बन्ना, हो उनके चेहरे पे आटा लगा दो बन्ना। मुझे ऑनलाइन शॉपिंग करा दो बन्ना। मेरे पायल को देख जेठनी जले है, जेठनी जले है तेरी भाभी जले है। पायल को देख मेरी जेठनी जले है, जेठनी जले है तेरी भाभी जले है। उन्हें नकली पायल, हाँ उन्हें नकली पायल दिला दो बन्ना, हो मुझे ऑनलाइन शॉपिंग करा दो बन्ना। गजब हो दुलहिन गजब, राम धे दुलहिन, एकदम गजब गजब के गौनई गावती है, एकदम हिलाई के धई दिहु सबका हिलाई के। आंटी जी और सुनाऊँ क्या? अरे नाही दुलहिन, रहे दिया, रहे दिया, और न सुनावा, नहीं तो कहूँ तोहरे बूढ़ा के हार्ट अटैक ना आ जाए। अरे का भा बड़की जिज्जी, इतना हैदास काहे हयो? इतनी बढ़िया पतोह पाए हो लाखों माया के, तब्बो मुँह बाए ह का जनी काहे? अरे हना जा रही ललका, एका बताए दिया थई। अरे जा बड़की जिज्जी, तू तो नाराज होइ गयू। अरे बड़की जिज्जी, इतना टेंशन ना लिया, पतोहिया तोहार नीक बा, बढ़िया बा, गुणवान बा, संस्कारवान बा, विद्वान बा। और तो और का कही बड़की जिज्जी, बहुत मजेदार बा पतोहिया तोहार। ये भतार काटिन, हमार पतोह देखे आहिन कि हमार मजाक उड़ावे। अच्छा जिज्जी, अब मुँह देखावा देखावा उहे धई दे है, साड़ी वाड़ी बाटे, आपन दे दियो दुलहिनिया का, अब हमरे सब चलब। हाँ जिज्जी, हाँ, अब हमरे सब चली। हाँ जिज्जी, अब तो आइन गे बा दुलहिनिया, आना जाना लागे रहे रोज के रोज। इन्हन भतार काटिन तो हमरे पतोहिया के भड़काए दी है और बिगड़ जाए। हाँ तो भैया बहिनी दीदी लोग, आज के वीडियो बस यहीं तक। वीडियो नीक लाग होए तो वीडियो का लाइक कर दिया जाए, अपने नाते रिश्तेदार खियाँ शेयर कर दिया जाए। अगर हमरे चैनल का अभी तक सब्सक्राइब ना करे होए तो कइ लिया जा, और वही घंटी रहत है ओका दबा के करिया कर दिया करा, तौने जैसे वीडियो हम डाली तैसे तुरंते आपके लगे पहुँचे। अब आज के वीडियो आप सबका कैसन लाग, एका कमेंट में जरूर बताइए। चलो फिर भैया बहिनी दीदी लोग, आप सब खुश रहे, मस्त रहे और देखत रहे आंचल कार्टून कॉमेडी। जाते जाते हम सब की तरफ से आप सबका प्यार भरा नमस्कार।